हे बनवारी बेटवा, हिचता नाई हो भला भाई, हिचता नाई, तोहरे तो जैसे जांगरइ ना बाटे। अरे जांगर का नाई बात बाटे चाची जी, कैसा हिची कैसा? अरे ई धुनकिया बैठ ग बाटी। अच्छा तो हम तोहर धुनकिया लौकित बाटे, ढेर ना बोलेव, कमा के अकेले खाई त और, हाँ नहीं तो, कई के खाइत बाटे तब हमें धुनकी कहिया धुनकी। अरे त तुही अकेले कई के खाती हो, आय? तुही अकेले कई के खाती हो, दुनिया में और मेहरारू नाहीं जौन कई के खात हईन? आ कई के खात हई तो क्या छोट होई जाबू छुअट? हाँ, नाहीं तौ। अरे ललकी दखनैया कौनो बैठी होती त खींच लियत है। तू मोट टाट हो, तू बैठबू त कैसा में खींच पइबे? ए बड़के पापा, तोरे जांगर वांगर हइये ना बाटे, ना खींच पावे त हमर हम खींच ली। हाँ, नाहीं तौ। मने हम लड़िका होई त हमरे करेजा बाटे कि हम अपने बड़की मम्मी के बैठा खींच लियबे, लेकिन ये जून जवान होई के एना करेजवा ना बाटे। हाँ, हाँ, सरऊ, जे जून जवान रहत बाटे, वही त करेजा रहत बाटे। हाँ, मने हमरा करेजवा ना बाटे। अरे अब्बा, तुहा लतियाई देबा, बहुत तू बोलत आयो। अब्बा दखिनाई के बोलाई, बाबा कनवा ईंठ के तोहर लइके जाई यहाँ से। देखा हमार बतिया सुनम, लड़िका के ऊपर ना गुस्सा उतारव, तोहरे सही में नहीं खींचे के ताकत बाटे, त क्यों का करे? जांगर वांगर हइये नहीं बाटे, कुल माई पी गई घोरी घारी के, और का? अब मटका बा तो झपड़ाई देबा, अब जानी जायो, अब दू चार थप्पड़ के तू काम करत बाटी, कवन जरूरी बाटे, कवन जरूरी बाटे हमरे अम्मा के बात करिए के? हाँ, बड़की मम्मी, ना करो इनके अम्मा के बात, इनके अम्मा तो कहूँ से हुई के परी हुआ उतरी के आई है ना। सुनो, तोहार माई लड़कन के नहीं खुश रखे हैं, तो बड़बड़कन के का खुश रखे? बड़बड़ के तो समझदार हैं, लड़कवे ना समझ हैं, तबो उन्हें तोहरे माई कोसत हैं। रहाई दे दीदी, रहाई दियो, नहीं जानत नहीं बाटी हूँ। अब बनवारी जेबे तुम्हें कूटे लगी हैं बही में, लथिया लथिया बही ले मरी हैं। हे गुड़िया, गुड़िया चाची हो, इनके हिम्मत नहीं बाटे कि हमरे बड़की मम्मी को उंगलियां छुआई दिए। उंगलियां छुआई है ना, तो ही लगे कि उंगली के इनके चार उंगली कई देबै, चार उंगली। मने हो लियो, ई कुकुरा देखा हमें दिन दहाड़े धमकी दिए थे हो। धमकी नहीं दीत बाटे, ये का वार्निंग समझो, वार्निंग। ये हमरे बड़के पापा, हमार बतिया कानवा खोल के सुन लियो। हमरे मम्मी का, ललका काकी का, हमरे बड़की मम्मी का, तीनों जनी में के तोहार माई या तू हमार काका या हमार पापा कुछ जब बोलो त कल्लू से बुरा क्या हुआ ही नहीं। ये बहिनी लोग, भैया बाबू लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो का लाइक, शेयर, कमेंट करे त बिल्कुल ना भुलायो। हाँ, हंस लिया मटका दारा, हौदऊ तू हंस लिया, हंस लिया, वैसे हमार मजाक बनाई लिया, और सबके सामने हमार मजाक बनाए के उड़ाई दिया। ओए मेर का तू बतिया करत है, नाई खींच पावत है तो नाई सही, कही दिया प्यार से तो उतरी जाई, लेकिन तू बड़बड़ात है कानी का। अब तो है ये ललकी दखिनाई, अब तू ऐसा बड़बड़ाबो ना, तो चार बात वंदन से सुने के पाई जाबो, तब कह्यो, कह्यो मटकी काहे ना वंदन के रोकते। तोरे ललकी दखिनाई से हम डराइत बाटे का रे? आवे दे, आवे दे ललकी दखिनाई के, आज देखित बाटे, देखित बाटे का के बोलत बाटे। जब बोलिहे कुछ त ही माटी में लटाए लटाए मरबे, अच्छे खप तुहूँ के मरबे, उन्हूँ दुन जनी के मरबे। जा हमार बच्चा तुहूँ हयो, मनिया देखा ये चार दिन के घात रहत बाटे, त ये हम तोहरे लुआ गे। अरे हमार चाची, हम घातिस नाई डराइत बाटे, मेहनत करेस त बिल्कुल नाई डराइत बाटे, पीछे नाई हटे वाला पंस होई। अगर ऐसा पीछे हट जाते ना, तबलिक हमहू मोटा ठुअतेन। देखत हई लकड़ी घतन हयन, काहे कि दिना भर करत रहित है, खाए वाए के यादे ना रहत है हमरे। लेकिन ई मोटकी नाई समझती, नाई समझती हऊ दवा भैंसिया। बस पापा, बहुत भय। हे बड़के पापा, अगर एक शब्द और जो बोलेव, तो जान जाए तोरे मुंडी पर हम चढ़ी के ना बैठेन, तो हमहू कल्लू नहीं, हमहू दखिनहा के औलाद नहीं। कुल भुलाई गईन। माई जब बेचा तनी 50 लाख पे, उहे भुलाई गईन। हमरे बड़की मम्मी के कारण तू बची गयो, बची। नहीं तो यस फंसते, यस फंसते कि फंसे लायक तू काम किहे रहे। कबो आजाद नहीं होई पौते। अरे हमार दादा हो दादा, बड़की जीजी, ये का हुआ था हो? वहीं तक लियावा नहीं थीन बड़े जाने। अरे हाँ, हमार बड़की जीजी, केतना बेर में बेर सबेर में सबेर करत ही हो। वाह, हमरा बिया काट भयन, बिया। आ, चल, चल, झूठ ना बोल, बिया काट भयन। आई लौकी, लौकी तोरे लोग खेतम भागत। जा, जे बिया काटत है ना, पानी वानी पियौती हो नहीं। या हाली, अब एक तो नेकी करा, ऊपर से तू ना समझती हो। जितने नेकी करा, जेकरे ऊपर उतने वह बदी समझत है नहीं। ये हमारी जीजी, कहन जाई अपने जीजी के पियाई दी, गुड़िया बहिनी के पियाई दी, चाची जी के पियाई दी पनिया खेतम पहिले, तब बियावा खेतम जाई। लेकिन तू ही हमार बड़की जीजी उल्टे हुर पेट दिहू नहीं। ऐसन कौनो बात नहीं बाटे बहिनी, उ काव है ना, मोटका बहिनी में बनवारी भैया में तनी भर नोक झोंक चालू बाटे, यही के नाते तुहैं बोले दिही है। तोहरे लोग परेशान काहे होती? लावा, हम हमार पतोहिया त बाटे न, यही पनिया त पीबे करब ना। हाँ, हमारे दीदी लोग है, लावा पनिया हमरे त पीबे करबे। या गुड़िया बहिनी, तू बिया त नाई कटाई, लेकिन धान तो बैठवावे परी जानियो। लेकिन दीदी, आज से पहिले हम धान वान नाई बैठाए बाटी। बाटेन, हम कैसे धान बैठाई सकित है, आय? कौनो बात नहीं, या ललका दखिनहा पतोह, हमार पतोह नहीं बैठइहैं तो हम बैठाई देबै। हाँ, हमरे आवत है बैठावे, भले 10 साल होई गए नहीं बैठाए बाटेन, तबो हमरे आवत है। नहीं चाची जी, तू मेहमान हो, तूसे हमरे धान कैसे बैठवाई लेबै? आय, अब लास्ट हुए खेत, उहे बैठा बैठा खतम होई जाए बस। अरे मेहमान होई, भले मेहमान होई, मेहमान 4 दिन के हुए थिन, लेकिन हमरे इतना दिन तक रहेन तो तोहरे घर का परिवार होई गया बाटेन परिवार, तो हमरे बैठाई सकी था बहिनी। ठीक बाटे चाची, जैसन तू कहो वैसा। चाची, हमन के संगरी बैठाओ इतना खेत, ओके बाद हरियरी हुए, ओके बाद खाए पी जाए, नीक नीक मिठाई उठाई मंगाई देबै। हे माँ जीजी, तू बतावा, पनिया पीबू कि नाई? लड्डू या तुम्हें चाही कि नाई? लइके चली जाई का? हाँ माँ जीजी, अगर पिए को हुआ, खाए को लड्डू या तो बताओ, नहीं चली जाब। या काम करो तोहरे दुनो जनी, यही मोटका कपारी पर लग पानी फेंक दियाओ, पटक दियाओ, अब लड्डू ला दई दियाओ। ई बैठी बैठा ई खाई लिए, खाए मोटा गदरी, खाए और मोटा। तोहरा लोगन बदुरिया से यक्का पैसा के दिमाग नाई बाटे, खाली खाए खाए तोहरे लोग बरियात है तीन कई तीनों जनी। यह लिया बड़े जने, तू ऐसा बोलबो, ऐसा बोलबो, बड़ा बड़ा कवा हुई का? उहै त बात बाटे, बड़ा होई के बोल सकित है, छोट होई के वो छोटवा तोहरे लोगन के बोलत है कि मुड़े पे चढ़ाया बाटे। देख ले रे ललकी दखिनहिया, अगर बियवा खेतवा में घटा बैठावे मा, त जानी जाए तोहरे लोगन के लतवन मुकवन काढ़ब। हाँ, नहीं तो तीन के तीनों जनी का, या मोटका दरव, कल लोग बैठा खींचत रहे न, यहाँ क्या बैठी गई हैं, अब हींच नाई पाइत बाटे, हिलत तक नाई बाटे, देखो ई है, अब कैसे हींची, कैसा खेत लेवा करी, ऐसे बढ़िया ट्रैक्टर बोलाई लेवत हैं, तब नीक रहत है। हाँ, रह दे, अब नाई बनाइब, बनाइब हम, लेवा वेवा नाई करबे। अब बाबूजी के बोलाई था बैलन लइके, अब नहीं अइहैं त करिहैं हमारी यहाँ। हाँ सरऊ, हाँ, तू काहे करबाऊ? बापे के भरोसे तो बैठे रहबा। ये बेटा, कल्लू मारब अब्बे, एक ठोपी नाच जाबो, अब गन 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 नचबो अब्बे। रुक जा, तारे बाबा के लगे फोन लगाइत बाटे, कह दी तो बाटे, दुई ठो बैल ले आवो खेतवा में, एक बैल तो पहिले से बाटी। हेलो, हाँ बाबूजी, हाँ, अरे हम होई बनवारी, तू नंबरवा नहीं पहचानता भला भाई, कह दाई बताएन कि हमरे नंबरवा देखा दुई ठो 5 है लास्ट मा। हाँ ठीक बाटे, हम फालतू के ज्ञान नाई तुहई दीत बाटे, हमार बात सुनाओ। खेतवा लेवा करे के बाटे त दुई ठो बैलवा निकल आई आओ, ट्रैक्टर वैक्टर ऐसा ही तो नाई मिलत बाटे, इतना तेजी मचा बाटे धान बैठावे के, जान्यो। हाँ, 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 मटकी है बाटी, हऊ दवाई हो तो एक ठो बैलवे हुए। का हमें मरबाऊ? आय? हमरे बोले के तमीज नाई बाटे? अरे रहाई देव, रहाई देव बाबूजी, जब ई मोट के बाटी त काव कहबै हम? काव कहबै? परी कहबै, परी? आय, पंख लगा के उड़े वाली। गजब बेइज्जती बाटे बहिनी लोग, भैया लोग। ये हमार मरद भाई का हम ऐसन वैसन बोलत हईन, त दूसरवा त बोलबाई करी। मने देखा, हऊ दवा मटकी भैंसिया, काव काव डफलवा, और देखा, और त और बैलव कहा थी ने अब ये कंतूत रहुआ। हाँ, जल्दी से आवा बाबूजी, रखित बाटे, हाँ। का सुनी? हाँ, बियावा नाई काटी जात बाटे, ये ललकी दखिनहिया यहाँ भाग के आ बाटी। हाँ, अरे हम नाई हन बियावा खेतवा में ना, तो तनिका बियावा नाई काटी जाई, जाने कि नाई? हाँ, ठीक बाटे, अब जाइत बाटे, हाँ, अब जाइत बाटे तो कटवाइत बाटे सबसे। देखा तू बड़की जीजी का का बड़े जने काई डारत हईन। ठीक बाटे बड़की जीजी, हमरे जाइत बाटे यहाँ से, नाई के मरहू दौरी। हाँ, बड़की जीजी हाउ, पानी वानी तो तुहा पेट नाई बाटे, पहिले जाइत बाटे बाबूजी के संगरी बैल हकावे, ओके बाद आइत तो पानी वानी पियो। हाँ जा बहिनी जा, जा तन्हा दुई के दुनो मिली चली जाओ, नहीं जानत ना जैसे हम आज कहत नहीं से तोहरे लोगन के कही है। गजब के नोक झोंक से भरा परिवार बाटे, इनका लोगन का परिवार में रहे मजे कुछ और है नहीं गुड़िया बहिनी। हाँ मम्मी जी, सही कहत बाटी। इनका लोगन का परिवार एक ठो हैप्पी परिवार हुए, बस वो दुई ठो नंदिया, एक ठो बुढ़िया, ये न रही हैं जहर। हाँ, अमृत मा। अरे तो बहुत जरूरी रहत बाटे, अमृत मा जब लिक तनी भर जहर नहीं रही, तब तक अमृत अमृत कैसे कहलाई? लेकिन मटका बहिनी के आगे केहू के बस नाई चले वाला बाटे, आ ना ही चला है, नहीं हो गुड़िया? नहीं, ना केहू